अरे सुनबू, अरे काहे खिसियाइल बाड़ू, जान लेबू का हो। का ई तो? हेलो, और का हाल हौ? रुका तनी आड़े जाई तो बतियाई। हाँ, और? हाँ, तो ठीक है। का होत है, फोन वोन ना करती? हाँ? फोन करी। हाँ। तू तो व्यस्त हो रहे हो, बस का फोन करी? अब सुध ना आवत का? हैं? सुध अब याद नहीं आवत? याद तो आवत बाड़े। हाँ। का करी? अच्छा, तो और बतावा। अभी तो भले बाड़े। हाँ। अरे हमहू ठीके हई। हाँ, फोनवा हम करीत, लेकिन हमरे बाटी ना जौन वो बतलाए लागित है, तो लखै लागत है, केसी बतलात हाँ। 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 आय? आड़े आए ही ना, अबहीं आड़े आए ही, यही बगलिए देवाली के एकदम बगली है। हाँ। और? ठीक। हाँ। हाँ, तो कब आवत है? अब आई का, अबे आवे तो कहत यहाँ अबे जाबे जिन करा। काहे बदे? हाँ। और? चला है। देखा, आई बाद में। हाँ, हाँ, और ठीक हो? हैं? हाँ, कब बाद में अइबा? अरे, आई 2-3 महीने के बाद। अरे बाप रे, 2-3 महीना के बाद? हाँ। कहाँ तो हम ही चला आई। अरे, तू हियाँ आई जाबू, तब लफड़ा होइ जाए। हम आए तो लफड़ा हो जाई। तब का? हाँ? ए, जाना हो, चला, अरे यार, बाद में हम फोन करब, जाना, आए, कुछ काम बा, जाना। के आई बतलात रहन है? एक जने दोस्त हन। दोस्त हन कि दोस्तिन यही? लुकाए के बतलात हा। तू तो केहू से बतलाऊ न पाई हम। बतलाए का तू? हम कभे से देवनात ही, कहत ही के कै फोन आ बतलात हा, ओकरे बाद आड़े चला आया दिवाली के। आड़े मतलब कौनो ओस बात रही? ओस कौन बात रही? हमका बतावा। तू तो का जनी का, तोहरे एक ठी शंका दबाए रहत है। शंका ना दबाए रहत। तो? कैसी बतला दो, हमको पहले बतावा। के रहन हो? केहू ना आए रहा। नाही रही, केहू ना, हमका बहाना जिन करा हमसे। तू बात नहीं समझ, तू बस खाली बोले लागत हू बस। बात का ऊ? लेडीज का आवाज आवत रही ही। बक। हाँ, बक कर दहा। फालतू बोलत हू बिना मतलब का। सुना ना, समझा कुछ, तोहका हर चीज में उहे एक चीज। नाही, हम सुने हैं, तब तो बोलत ही, हम अपने काने से सुने हैं। कहत ही केहू का बात ना रही, चला। नाही, बतलात रहे कैसे? क्यों? पहले बतावा। का बताई? चलता ही माई से बतावे हम तोहरे। का माई से कौनो बात हो जाबू माई से बतावे? हाँ, बिल्कुल। बताओ भैया, बुढ़ाई जाता है तो वैसे बतलावे दूसरे से। अरे हम बुढ़ाई गया ही रे, देखत यह बॉडी वॉडी। हाँ, देखत है, चलो देखत तोरे मत जाते ही बताई कि ना। देख। चलो। बुढ़ान ना है ना, बक। चल तक तोरे मत बतावे हम। कुछ। नहीं, नहीं, हम बताऊ। माई से, तोहरे कुछ सहूर बा कि ना यार? हमरे बा सहूर, हम देखा जल्दी बताइत कि नहीं। हे, माई से कुछ जिन बताऊ। नाही, हम बताऊ तो हइये। का जानता तू बताऊ ना? ऐसे तो है आदत खराब होइ जाए, ऐसे बतला तू कोने कोने। फालतू बात जिन किहू। फालतू बात का करता ही, बतावा हमका। बतलावो करो, जबरदस्ती करा। अरे बतिया सुनबू तू बिना मतलब। अच्छा चला हम हम जात ही बतावे माई। हाँ, हम ना। नहीं, हम जात ही गाँव। इनका देखा, बोल दिया तो भाग जात हैं गाँव मा। झीस बोला जिन। अम्मा कहाँ गएन? ई गौना में तो गएन है। गौना में घूमे चला गएन है और दवाई ओमा कहे रहे मारे ओका तू जाना, वो जाने का। लहसुन खुरचे के रहन है। तोहका हम बतावे, उनका बतावे न बैठी रह। तू जाना, वो जाना, चाहे करा, चाहे जिन करा, हमसे तो खाए से मतलब बा। जा, दुनो जने मजा करा। जात ही हम खेते। जा। लहसुन खुरचे के बाटे, अब पियाजी में इतना खर जामा बाटे, इनका बस घूमे के कहि दिया, इधर उधर फोन में बतलाए के कहि दिया, कौनो काम एक दिन कहा। माई। का? कहाँ गई? गई खेते, बहुत बिगड़ी है। तू कहाँ घूमत रहत है? कहाँ हम तनिक बहुत बोलबे करत हई, समझू कि नाय? कच, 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 कच। तू बहुत घूमत है। घूमित का ए? खेते बारी के कुछ सुधि ना रहते। हम केहू से तनिक फोने बतलात रहत, तिनके शंका दबाए रहत है। जब टहलिया करत, काहे के शंका दबावे? जात ही फिर हमहू खेतवा चला जाई, के जान गुस्सवा ओकर कम होइ जाए। जा। जाई, है ना, छोड़ ले। देखत है, बारी आलू पलाई के इनका दवाई कहे है लाइ के हम मार दिया, ये दवाई नहीं मारेन। इहे फोन दइ दिया इनका, दिन भी कत बतलात रहिए बस। अरे मैं इतना खर होइ गे बा। इहो ना उचारे कि लावा उचार दई, खेते बारी चला जाई, ओकर देख ली खेती बारी। कुछ नाही करे के कहा इनका। का बताई हम, सारी आलू देखे बा, जीव जरि के बा, आए हियाँ खेते मा, सब सोहा होइ गए आलू जितनी बा। है ना? इनका कुछ कहा जिन, कुछ कहा तो बस बतलाए के कहि द्या, अब घूमे के कहि द्या इधर उधर। देखी लहसुन तो पहिले, एमा केतना खरो रहा है, इहो खुरचे के है। इही में मारे के खर जामा बाया। देखत ह? एक्कौ खेती बारी काम तो देखबै ना करते ने, ये से बाटेन। कहाँ कहाँ देखी हम? गोरू बछरू के देखी कि खेती के काम देखी? का करती है? का करे, तू अउबे भया हियाँ? का भा? का भा का? इतना खरा है तो का दवाई मारे कह रहे हम, मार देहा। आलू सब जरि गए। नाही मारे, लहसुने में इतना खरा है, धनिया में इतना खरा है, ओका निराई। आई त हम बिगड़े लागत हूँ। हाँ, बिगड़े लागी था, वहीं कहीं आया है जब। आलू में देखत है, पाला लाग गवा। सब पेड़ जरि गए जितना रहन है। ई पाला काहे बरे लाग जान तू? हाँ, बतावा काहे बरे लाग है? दवाई कह रहे हम मारे के मारे, हाँ? ई पाला इहे बात पूछे रहा, उ का कहत ही, ई कोहड़ा जौन कद्दू होत है, ई लौकी से पूछे रहा हा कि तोका बताइ देत हैं। ये हम का आया कहानी बतावे? बात सुना पहिले, रिसिया जिन तू, रिसिया तू बहुत जल्दी गुस्सा तू। काहे के न रिसियाई बतावा, इतना हम मेहनत करे यही, खेते में इतना लगत लगाए यही, हाँ? आ तू दवाई नहीं मार पाया फोन के आगे। एका उहे बतावत ही, समझू? तू दुनिया कहानी हमका कहा। हमसे तू बात ही जिन करा। तो कैसी बात करी? जा तू फोन में बात करा। तू जैसी करत हा फोन में बात। बताए दीन एक दाएं, बताए है ना कि उ दोस्त है न हमारे। दोस्त नहीं, दोस्ती नहीं यही होए। पहले सुन ले काहे बरे पाला लागत है, तुमको हम बताता है, हम तुमको बताता है, बात सुनो मेरा। तू कद्दू कोहड़ा कहत है कि टेढ़ी टेढ़ी लौकी से बोले कद्दू लाला, गोभी क्यों गोरी, बैगन क्यों काला। त के बताई जान तू? भिंडी। कि भिंडी मुस्कुरा के बोली, सुनो कद्दू लाला, भिंडी मुस्कुरा के बोली, सुनो कद्दू लाला, जब से ये आलू में पड़ गया पाला, इसीलिए काला, इसीलिए काला। समझू? हाँ, हम समझत हई, हमसे सेफला जिन, तू जा हियाँ से, जाना? जा तू फोने में बतला। अच्छा, जा। चला, उचार लेत ही। उचार लेत हा। रिसियावा जिन करा। हाँ, रिसियावा ना करी। बैठा, तोका हम गाना सुनाइ दे। गाना सुनावत हा हमका। तू तो बिना मतलब के जौन आटे उ करे लागत हू, समझू? ले, हम जात ही। अब एका उचरवा ले। हम ना उचारब, आपन उचारा अबहीं। रिसिया गयो? हाँ, रिसिया ये जात ही हम। ए, सुन, सुन, सुन। अरे सुनबू, अरे काहे खिसियाइल बाड़ू, जान लेबू का हो, काहे खिसियाइल बाड़ू, जान लेबू का हो, एहो हमर सुगनी, परान लेबू का हो। यहीं आपन गावा। हम जात हूँ। इनका नखरा ढेर बा। नहीं, आज सब मामला खराब है ससुर। यहाँ हमका सेफला सेफला के हमका गौनई सिखावा, यहाँ सुनावे गौनई। ए, ए। का हे हे करत हा? कहत ही कि ओका खुचवा लेइत, हम खरा उचरवा लेइत। हाँ? का कहत ही? का कहत हा? का कहत हा, बतावा हमका। तो कहा इतना ना गुस्सा करा जात है। गुस्सा करे वाला तू काम ही करत है, तो गुस्सा न करी। अरे होइ गे, अब का हुआ, कहत ही अब केहू से वैसे बतलात रहा, तब उहे तोका शंका दबाए रहत, बस। शंका से घर परिवार नहीं चलत है। कुछ विश्वास भरोसा करा करा। हम सुने हैं अपने काने से, शंका ना करत हूँ। अरे, हम आदमी अही, कुल आवत जात ही, अब ए तरह करबू त कहाँ ई घर में बैठे रहबे चूल्हा में? हाँ, तो हम सुने हैं, आदमी है तो आदमी से बात करा। हाँ, केहू मेहरारू बात कर न कर पाई? नाही, बात करिया में कोनो तरीका होत बात कर, जैसे बतलाते ना, हम सुने ना का। अच्छा, अब जौन अटे, न बतलाब। नाही, तू बतलाबे। अब कहत ही कि अब जौन अटे, वो सम केहू से न बतलाब। न बतलाबे? चला ठीक है, न बतलाबे तो। हाँ। पक्का रहे अब। चला। ससु? हाँ। तैयार होइ के आई अबे खेतन में, हाँ? कै बजे चलबे? चुप रहा यार तुम। कहाँ जा बित्तल बनत गया है? चला। कतो नहीं, कहाँ, हम कहाँ कह रहे हैं? का झूठ बोल रहा, देखत हा बढ़िया जूता उता, शर्ट उर्ट नया पहिन के आई गया ही, कहत हा हम कहाँ कहे रहे। डरात हा का चाची? का नहीं? अच्छा, वो दिन जौन हुआँ बतलात रहा दुकनिया पू के रहा कपड़वा जौन लिया आई के रहे। चुप रहा यार, दिमाग जिन खराब किया, समझ गया कि ना, फालतू बात करते हैं। अरे, अब नीक बात कहे। चला, चल, चला, आओ, चली। कहाँ तल बनी यहाँ ही जाए के अब? कतो नहीं, एक जने लिट्टी चोखा के नेवता कहे रहेन, उहे कहत हाँ। अच्छा, अब लिट्टी चोखा के नेवता करे जात हा। चला बे, नहाबे बाबा, तो नहाबे तो। अब वहीं जड़ात हा, वहीं हम नहाबे। चला, चली, यहाँ देर हो। जाई, चला जाई। नाही, कतो ना जाएगा, चला घरे। अरे यार, अब हम बहुत मुश्किल है। यार, ये दिल तोड़ा शाम की समय खराब लागत। तो हाँ, ये दिल हमार पहले से इतना टूट ना, एकदम खून उठा है, लोढ़ा से जैसे खून उठे ना। तोड़ देहा दिल आ जाए। दे यार, मिला जाए फिर। हम बढ़िया घरे बता दे रहे, खाना वाना जिन बनावा। चला हमरे खियाँ खा लिया। अरे, उ बात ना है, उ लिट्टी का कनवा मन के फुसकत है? कुछु ना, इहे कहत ही कि जौन ते कहत हा हमरे घरे खाए के न बने तो अपने न खिए खा ली आज। अच्छा। बताया काने ना। मुस्कत हा, कुछ दूसर कुछ बतावत हा, कुछ दूसर कुछ। बताया ना। हाँ? के रहा हो दिन में दुकान में चुप कपड़ा। रहा यार, तू फालतू यार। चला फिर चल, जाए नहीं दे तू चाची। नाही, कतौ न जाइए, जान तो बताओ, जा, चला जा, घरे। जाड़ा में खा आवा, कान निकाल, घरे तो रोज खाता। नाही, चले घरे। चलबे ना फिर? बाद में मिलब तोसी हम। यह मौके पे धोखा देहा। चल तो चला, हम जात ही। नहीं, हम घरे जाब। चल, लेकिन अब बताओ जिन केहू माई हरन से कौन, तू तो रिसियात हू बहुत जल्दी। हाँ, रिसियाइत बहुत जल्दी, बतलात रहत है और रिसियाइत है। हाँ। हाँ, करता हाँ।